का हो भैया, ई का करते हैं? का बताए भैया, ये गाना वाना सुनत रहे हैं। एक ठे शायरी सुनाई देते हैं। अब इतना कहा था तो सुन ला। ए हमरे दोस्त, हम मर जाई, हमरे घरे चला आया। ए हमरे दोस्त, हम मर जाई, हमरे घरे चला आया। और ज्यादा मिले के मन के सीधा ऊपर चला आया। क्या बोला तूने? रुका हो, रुका, तोर साइकिल बड़ा झक्कास बा। कहाँ झक्कास? अरे यार, इतना बढ़िया साइकिल बा, उतरा, तुका एक जादू दिखाई। देखा, हवा दिखाई, देखा, बढ़िया, इतना बढ़िया जादू दिखाई, हवा। देखा। देखी धर्राए काट रही है ओम थो। ले भैया ओम थो। ये कौन जादू है? अरे भैया राजन, लावा समोसा खावा जाए। का कहा थे भैया? कहेन लावा समोसा खावा जाए भैया। अरे का कहा थे भैया? कहेन लावा समोसा खावा जाए भैया। का क्या भैया? कहेन समोसा लावा खावा जाए। अरे भैया, कुछ सुनात ना बा, थोड़ा तेज से कहा। अच्छा ले पैसा, जा समोसा ले आवा। ये बड़ी अच्छी बात कही आप। भैया, अपने खवावे के दाम ना सुने, हमरे खवावे के दाम बहुत तेज चौड़िया उठे हैं। लाओ पैसा इधर लाओ, भाग सारे भाग। गजब बेइज्जती है। का हो भैया साहिल, कहाँ जात है? का बताई भैया, अपने घर बनावे खातिर अपने दूर जाए। काहे का? हेलमेट ना। ओ भैया, ई काव करत है आप? ये हमरे गांव बहुत तेज ट्रेन चलत है, इसीलिए हम ब्रेकर बनावत है। हाँ भैया, आज बड़ा चटक मटक जींस पहने हैं। का हो भैया, पहले पेटीकोट पहनत रहन का? का हो भैया, ई हवैया काहे अपने खियाँ बहुत तेज चलत बा? का बताई भैया, हमरे जौन ससुर जी रहिन ना, बहुत तेज मिसाइल छोड़त रहिन है। एक मारा गाँव और शहरों में दोनों जगह तूफान हवा दोनों बहुत तेज चलत बा।